सुना बड़की जिज्जी, जौन बाटे चला देखी तो ये दुकनिया पे जौन बाटे बहुत बढ़िया बढ़िया साड़ी देखात बाटे, चला चली देखी तो। हाँ बहिनी दखिनहा, तू सही बतावत हो, देखा वा बढ़िया बढ़िया सड़िया देखात बे, चला चली देखी तो। चला बड़की जिज्जी, जौन बाटे चला आपसे संझवा ले खरीद के लेके बढ़िया बढ़िया साड़ी चली जावा जाए। जौन ललकी बाटे उ तो कानी कौने दुकानी पर से लेके गई रही खरीद के, इतनी बढ़िया बढ़िया साड़ी रही ललकी जिज्जी, देखे तो एकदम मन कहत रहा चुराइ ली। अरे तो चुरायु काहे ना, चुरा लिया ना तू का ना, खरीद तो पउबू ना, जौन बाटे। तुहू बड़की जिज्जी जौन जौन बात करत हिउ, का नाव के, अब करवा चौथ ही आटे, भूखी रहाई बाटे तो हम चुराई साड़ी पहिन के भूखी रहा, बतावा जौन बाटे। अरे तो तुहिन तो कहत हउ, हम थोड़ो कहत हई, मार इतनी गुस्सा आ जात हउ। तुहिन तो कहत हउ कि मन कहत आज चुराई ली, तो वह हमहू कहत हई चुरा लिया करा। अच्छा चला फिर बढ़िया बढ़िया साड़ी खरीद लिया जाए और चला चली लेके जौन बाटे। अरे बहिनी दखिनहा, तो कै साड़ी खरीदबू तू? पैसा वैसा ढेर के लाए हो कि ना लाए हो? अरे तो अब आए ही तो दो तीन साड़ी खरीदबे करब बड़की जिज्जी। और इतनी बढ़िया बढ़िया कलर पसंद करा, जौन बा ललकी दिखाए दी जौने तो एकदम सोचे कौने दुकान पर से खरीद के लाए ही। अरे तू चिंता ना करा दखिनहा बहिनी, बस जौन जौन साड़ी खरीद के लेके चलब, पूरे मोहल्लवा भर में कौनो मेहरारू पहिन के करवा चौथ ना भूखी रही है। लेकिन बहिनी हम तो एक साड़ी लेके चलबे जौन बाटे, हमरे जौन एक जने है भगवती काटू, उनका कहन जौन बाटे 3000 रुपया भेज दिया, जाई एक दो साड़ी ले आई, तो 500 रुपया देहे है। अब वही 500 रुपया हम काव काव ले ली हम, बतावा। अरे बहिनी हमरे जौन एक जने है ना, वही तो सऊदिया कमाई गा है, हुआँ से जब फोन करे तो कहिन जा, जय साड़ी मन के तय साड़ी ले लियो, पैसा कौनो चिंता ना करियो, पैसा तुरंत हम लगाए देबे। यही के मारे हम आए हैं, दुई तीन साड़ी तो खरीदबे करब। हम तो लेबै साड़ी बनारस वाली, हमारे बलम गइले कमाए सऊदी अरब। देखत हो बहिनी, जौन दखिनाई बाटे, एकर मनसेधुआ सऊदी अरब में कमात है। देखत हो कैसन गाना गावत बा फुदुक फुदुक के। साड़ी लइहे बनारस वाली। और हमरे एक जने है भगवती काटू, 500 रुपये दे के कहिन जा, यही महा साड़ी वाड़ी सब खरीद ले। बतावा बहिनी, ऐसे कहूँ हुआ था? ए, का बड़की जिज्जी एकदम बोल डारत है। देखत है, इतना मनई है, इतना मनई के बीच में गरियावत है तू। सब कहा थिन, जे गरियावत तू करवा चौथ भूखी ना रहे चाहिए का। तो बतावा, ऐसन करबू तू? देखा बहिनी, ये बोलत है, हमार देह में जरत बाटे। एक तो 500 रुपल्ली दे देहे है, और जब बोलत है, तो इनका मार में चला लागत बाटे। अब तुहिन सोन बतावा, 500 रुपल्ली में हम काव काव खरीद लिए, महंगाई ये तरह बाटे। बतावा, अब अगर ना भूखी रही, जैसन हम अपनी ना रहत है, भगवती काटू त हम भूखी है, दिन भर कुछ खा पियम ना, 500 रुपल्ली दे के हमें गधारा खान भगा दे। बतावा बहिनी। भैया ललकी दिखाई दिया, वो वाली, पियरकी वाली दिखाई दिया, और जौन वहाँ हरियर हरियर बा, एकदम सितारा लाल बा, चमकत बा। और सस्ती साड़ी तो एक्को न दिखाया भैया हमका। अब भाई ये पहले खरीद लिए, इनका कई साड़ी लिए एक बार। अब भाई इनके मनसेधु सऊदी में कमात बा तो चाहे जे खरीदे महंगी महंगी साड़ी बढ़िया। अरे तोहरे तो एक जने कमात है, लेकिन तू पहले फूंक के बारे बैठी रहबू तो कहाँ से लेबू? अच्छा ते दखिनाही बोल ना, ते जल्दी से साड़ी खरीद और बगल हो, हमहू जल्दी से साड़ी ली और चल चली घरे। देखा भैया, तू जितने बढ़िया बढ़िया साड़ी देखोबा, उतने देख देख मोटकी जरे। और एकदम बढ़िया बढ़िया साड़ी दिखाया हमका। वाह, वो ललकी साड़ी दिखाओ भैया, तो वो लड़की जौन में सितरवा लाग बा बढ़िया। हे ई ललकी सड़िया बहिनी, जौन में सितरवा मोतिया एकदम पूरा लाग बाटे, जौन चमकत बा कि, लेकिन बहुत महंगी साड़ी बा बहिनी, 2000 रुपया की साड़ी बाटे, एका जान लिहो। अरे तू देखउबा तो भैया, पैसा कौनो दिक्कत ना लिहा, एकदम बढ़िया से बढ़िया साड़ी दिखाया, जौने हम हिया करवा चौथ पे पहिनी तो हमरे जब वो वीडियो कॉल करे तो बढ़िया देखे हुए हुआँ से, सऊदिया से। अरे लिया बहिनी, पहिनबू एकदम तो एकदम जैसन नई नई, एकदम जैसन दुल्हनिया रहती वैसन लगबू, हुआँ देखिए तो एकदम खुश होइ जइहें। करे दखिनाही, अबहिन ले भैंस नहीं कि नाय, सगरो टैमिया तहीं लगा दिया थे। जल्दी से लेके हट, हमहू एक साड़ी लिए एक बार ली और चली जल्दी से। एकदम जान पर दवा पूरी दुकनिया खरीद लिया थे। देखिया भैया, ई मोटकी के एकदम रहाइश ना, ना एकदम देख देख जे जब चली जाती बाटे। यह जान लिया। अरे बड़की जिज्जी, रुकबू तो? बस ये साड़ी और ले ली बस। आय तुहू लिया, आवती ना बगलिया आवा। भैया हमहू का 500-600 तक का साड़ी दिखाई दिया, बस ज्यादा महंगी ना है। हमरे वो जौन बाटे 500 रुपया दे है, 100-200 हम धरे है, लगा के ले ली, बस काम चलाई, ओकरे बाद कई बार देखा जाए। अब और खर्चा बाटे। चला ठीक बा बड़की जिज्जी, हम ले लेहन, तुहू ले लिया, तब चला चली जा फिर घरे। भैया उहे साड़ी हमहू दिखाई दिया, उहे ललकी बढ़िया लागत बे बस। अरे बड़की जिज्जी, जौन बा सामान वामान लिहू कि ना? चलबू घरा, इतनी रात होई गए। अरे अबही जब अपना खरीदत रही हो, यही 10 घंटा लगाए रही हो, आका देखावा, आका देखावा करत रही हो, तब ना। अब हम एक साड़ी लिए थे तो तुमका बहुत देर होती गए। अच्छा ठीक बा बड़की जिज्जी, ले लिया, लेकिन थोड़ी जल्दी करा, ले लिया, चला चली फिर और का। चला ले लेहन बहिनी दखिनहा, चला चली, तुमका बहुत देर होती बाटे, चला घरा और काम करे बाटे, चला चली। अरे बहिनी दखिनहा, बहुत गजब गजब साड़ी ले है तू तो। करवा चौथी के रोजवा इहे ललकिन सड़िया पहिने बहिनी दखिनहा, बहुत अच्छी लागे तोहरे ऊपर। अरे तो बड़की जिज्जी, सब 2-2 हजार रुपया के साड़ी आटे, जौन हमरे में सऊदिया में रहा थे कहिन बढ़िया साड़ी खरीदियो, रुपया के दिक्कत ना लिहू, जौन बाटे एकदम बढ़िया बढ़िया खरीदियो। एक मारा हम सब 2-2 हजार रुपया के साड़ी खरीद के लाए हैं। चला बहिनी दखिनहा, साड़ी वाला तो काम होई गवा। अब बिहान जौन बाटे करवा अरवा के पूरा सामान खरीद लावा जाए, चला जाए। तो जान लिया रहे करवा चौथी आए के बाद जल्दी, 2 दिन के बाद जौने सब सामानवा खरीद के लाए पहले से धई लिया जाए। हाँ बड़की जिज्जी, तू सही कहा थे। जौन बाटे चला बिहान जौन बाटे करवा चौथी वाला पूरा सामानवा खरीद लावा जाए। ई तो सड़िया वाला कमवा होई नहीं। हमारे सत्या कार्टून चैनल पर ऐसे रोज नई नई वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। धन्यवाद अम्मा, चाची। देखा भैया, दीदी, चाची, अम्मा, हमारे सत्या कार्टून चैनल पर ऐसे रोज मजेदार वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। धन्यवाद।